जाए के बा बजारे, लेकिन मौसमो बना आवत बा, छाता तो हमरे ना आइने। चली मोखन से माँग लेई छाता, तब जाई बजारे। लेकिन मोखन ना होई, छतवा कैसे मिले? हाँ, लेकिन ओकर मेहरारू ठीक ठाक बा, उ बड़ी व्यवहारिक बा, देइ दे के जान छतवा। लेकिन अबे टाइम मजे के बा, मोखन के यहाँ घर ही होए, चलता ही माँगब, छाता ही माँगब, चलता ही कौनो जमीन जायदाद थोड़ा माँगता ही, देही, कैसन देही, लेकिन ना देही, देखा हम का करी थे, बार बार आवत हमसे गाड़ी माँग माँग लइ जात हन। हम चलता ही ना उनके घरे, कैसे ना देही छाता? हम कभौ उनका नहियाए ना यही, अगर आज नहियाए देही ठीक ना होए। कैसे लेकिन नहियाए देही? एक छाता ही माँगत ही, कौनो उनका घर दुआर नाय माँगत ही। इतना में इंसान गिर के सोचा, जब अपन काम लागे कौन कौन सामान ना ले जाते हैं, इतना इंसान गिर जाते हैं, छाता हमका न देही, ई तो बड़ी नाइंसाफी है। उनका तो आज हम छोड़ब ना, एकदम चूतिया समझ ले हैं का? अपन काम लागत बहुत आवत टिपिर टिपिर करे। आज हम देख के छाता ना देते हैं। मोखन, ए मोखन! का भाई हो? ये छतवा मुँह में डाल नहीं सी, खोल दे, डग जाए मुँह, जान ली है।